अकेले बैठे बैठे उबियाए गएन, का करी, कुछ मन नहीं लागत है। ला बड़की जिज्जी क फोन करी, आवे कुछ बतियाई उतियाई, हाँ, पड़ोसन के कुछ हाल चाल मिले। Hello, hello. हाँ ललका, बोलो। अरे बड़की जिज्जी, कहाँ रही हो? फोन नाही उठत रहा। का करत हो बड़की जिज्जी? हे बहिनी, ये जौन है तोरे बड़कऊ खाना वाना खाए बैठा रहे, पानी वानी दियत रहन है, तो पहुँच नाही पायन है। और बताओ, कैसे याद की हो? अरे जिज्जी, याद किहन कि जौन अकेले बैठी रहन, और खाली हो तो आओ, चली आओ, बैठ के बतुआवे जाए, कुछ हाल चाल मिले। अच्छा ठीक है बहिनी, 2 मिनट रुका, अब्बे आइत हन हम। ठीक बा जिज्जी, आओ। बन्नी फोन पे करेली बात, बन्ना मुझसे मिलने आना, तू मुझसे मिलने आना, मंदिर के बहाने आना, तू मुझसे मिलने आना, मंदिर के बहाने आना, पूजा करेंगे दोनों साथ, तू मुझसे मिलने आना। बन्नी फोन पे करेली बात, बन्ना मुझसे मिलने आना। गावत ही हो? अरे बड़की जिज्जी आइ गई, आओ आओ बैठा। और बड़की जिज्जी कहा, और तोरे पड़ोसन में का हाल चाल बा? का बताई बहिनी, ठीको बा, ठीको नाही बा। आए दिन तो हमसे लड़ा करत हिन। रोज कौनो न कौनो उनका बहाना मिल जाए के चाही। बस कर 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 मारी हिन, लड़े लगी हैं एकदम। का भवा जिज्जी? अरे बहिनी, वही फुलौरी क अम्मा जौन है न, अब बहिन जौन है, काल उनके भैंस आई ही, और हमरे ओमन मशीन जौन लाग बा चारा काटे वाली, वही मार के बिया जी के मारी तूर तार के धई देहिस, हैं? ओकर चक्का वक्का टूट गवा। ओकरे बाद हम गएन रहन लइके, तो कहती हैं कि हमार भैंस नहीं रही ही, वो फूलचंदे के रहा है। तो हम कहेन कि तोहरे भैंस रही का, हम पहचानित नहीं, लेकिन वो आपन वरहना के लिए का मारिन कर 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 लड़ा। तो हमरे जौन है तोरे बड़कऊ कहेन जाए दिया जौन है, लड़ती हैं इतना, अपने हम बनवाए लिया भाई। आई भागा जिज्जी, बहुत लड़ाका है नुए। कैसे तू उनके बगल हयू भगवान, कैसे निभात बाय तोरे सबके। निभाए उभाए बहिनी कुछ ना, लेकिन का करी, हम तोरे नहीं बड़कऊ से हारी हन, हमार चले वाले देते नहीं, नहीं तो हम उनसे ना कम से कम 2000 रुपया तो हम लेबे करी उनसे। लेकिन तोरे बड़कऊ जौन है ना, ये चवन्नी ना निकाले पाए, और वैसे परा बाटे, ऐसे जौन है हमार भैंस बतावा, हम चारा वारा कहाँ से हम काटी पीटी। एक जने के यहाँ जाई थी, वही खेतवा करके जौन है जने, वहीं से काट कूट के लेके आई थी। अब कई दिन मनई काटे दे, मान ला 2-4 दिन के बात अलग ही बाटे, का रोज रोज मनई काटे दे? और इतना पैसा तो मनई जुहाई ना, कहाँ से कैसे का करी, कुछ समझ में नहीं आवत भाई। जा जिज्जी तो कैसे है वो, जौन है बड़का वो ना, इनके दिमाग खराब हो जात है। हाँ, जहाँ बिलवा के रहे वहाँ बिलवाए देंगे, जहाँ कुछ न करे दान धरे के, बस खाली बिलवाते रहत ही। अच्छा जिज्जी, एक काम करी ना कि हमरे बाटे चारा मशीन आई, वहीं काट लिया कर जानू, जब तक ना बाय तोहरे, जब हो जाए तो अपन जौन है अपन काटे वाटे अपने। ठीक बा बहिनी, काट लेबै। अब जब तक हमार ना बनत है मशीन तब तक काट लेब, ओकरे बाद हम बनवाए लेब। देखा पैसा 2-4 पैसा यारी वारी कई के तो हम अपने ही काटब।